कि भैया बहिनी हरा, नीलू कार्टून कॉमेडी मा तुम्हार सब जने का स्वागत है। तो भैया बहिनी हरा, नीलू कार्टून कॉमेडी की वीडियो तुम्हें कसत लागत ही, हमें कमेंट मा बतावा करा। और एक ठो काम तो सबसे पहले कर लेवा करा। का भला का? अरे वो है हमारे चैनल नीलू कार्टून कॉमेडी का सब्सक्राइब कर लेवा करा। तो चलो फिर आज का वीडियो देखी, बड़ा धमाकेदार वीडियो है। अरे बसंती, या त कहा आज सुबह से करे परी है, हैं? मुझे तो अपनी आँखी में विश्वास नहीं होता। चार चार ठो आँखी लगाए हो, तौ नहीं तुम्हें देखाता है। बनावत यहाँ हूँ काची, शकरकंदे उबाले का धरी हैं, और कुछ, और का जाने चाहत हो? वह तो देखात है मोही, पर ये सब कहे का बात ही, कोनो नवा चीज है का आज? झखियो का, तुम्हें तो पता नहीं है, आज गणेश है, उपासी यहाँ हूँ मैं, उपासी। वह तो मोही पता है कि आज गणेश यहाँ है, पर तय उपासी है बसंती, यह सोच के विश्वास नहीं होता है। 2.5 कुंटल खाए वाली आज उपासी रही। चला, कम से कम एक दिन का अनाज बचा हमार। देखा, एक तो मैं भूखी या पियासी, ऊपर से तुम मजाक उड़ाया, तो मानो मुझसे बुरा कौनो ना होए। पर एक बात ये बतावा, तुम आज सज धज के इतना कहाँ जात हो? तुम्हें इतना टीम टाम होके का जरूरत ही है? मैं काल कपड़ा धोए, आज तान ली ना। वो बसंती, जात बिटिया देखे आज। कहे, कतो नहीं दिखे हो का बिटिया? बैठता हूँ मैं, देख लिया मुही। यह तो करम करो ना है कि तुहिन को देखे को परत है। का मुँहे के भीतर गुचुर गुचुर करत हो? नहीं सुनाई देता है का तुम्हें? अरे बसंती, तै कहाँ जात हिया? तुही तो भला देखबे करिहो, पर आज बिटिया देखे जात हम बियाह करावे खाए। का? का, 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 का कहे? फिर से कहा भला? हाँ, बियाह करावे खाए, तो बस जात हो बिटिया देखे। वाह रे चमेली के फादर, तुम्हें लाज नहीं लागत या? इतनी सुघर, इतनी ब्यूटीफुल मेहरिया पाए के तुम अब बियाह करावे जात हो। अरे गोहर, ये सुने से पहले धरती कहे न फाट गए, आसमान कहे न उड़ गा, गोहर। अरे, तो यमा इतनी अतरीज वाली कौन बात या? बियाह करावे के तो बिटिया देखे जात हो, यमा धरती और आसमान का का दोष? तो इतनी गाँव गोहारी कहे मचाए हा? इत्ते मा गाँव गोहारी न मचाऊ। तुम बियाह करावे जात हो, मोए बारे में एको दो न सोचो। मैं का करी हूँ, कसत रही हूँ, मोह सावत लावत हो, तुम्हें एको लाज न आई चमेली के फादर। अरे मोरे दद्दा रे, तोरी उजबुक कई, बियाह करावे के मतलब मुही अपने दोस्त क्या बियाह करावे के, वह कहिस बिटिया देखे चले के, तो बस होई जात हो, तोरी बुद्धि कई। अच्छा, यह बात यह है। अरे मोरी दैया रे, पहले का नहीं बताया हो कि तुम अपने दोस्त के खातिर अब बिटिया देखे जात हो? ऐसा करा, अपन टच वाले फोन हो ना, फोटो वोटो खींच ले, मुँह देख ले, हाँ। हाँ, तो अब जाऊं? हाँ, हाँ, जाओ, लेकिन शाम के ब्यारे आया, काची या शकरकंद खाए, पूजा करके मैं तुम्हारा इंतजार करियो, साथे में खइबे काची या दूध। अरे हो मो बसंती। अरे मोई गोहर, एक पल के खातिर त मोर जान निकर गे रहा है। मोहे लाग चमेली के फादर अपन बियाह करावे आ जात ही। हाय राम, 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 राम। अरे बसंती जिज्जी, अबहिन पूज लेहा का? अरे कहाँ ओरी, अबे तो बनावत यहाँ देखती नहीं आही, अबे सब धरा हवे बनावे का, अबे तो हे दो काचिया बनावब शुरू करे हूँ। हाँ जिज्जी, थोई महू का तुमसे काम आए रहा। मोर सास तो चली गए है मइके, अब हुआँ से ब्याला फोन करत ही कि शकरकंदे चुराए, काची बनाए। मैं आज तक कतो करे नहीं आहूँ। अब मोही ये सब ओध नहीं आवत है, काती उपासी रहे, पूजा करे, मैं का बताऊँ, मोही नहीं आवत है। ए तो बसंती जिज्जी थोई मोही ओध दे द्या, ना करी हो तो अन्ना ननद हवे मोर, तो वह अपन महतारी से कहि देई, तो वही पता चल जाई। का करो, मैं कुछ समझे नहीं आवे। हले, ये मा का नहीं समझे आवत है? अरे गणेशन के त्योहार साल भरे मा तो आवत ही, कौन गलत कहत ही तो सास? ये मा भैया मैं तो कहती ना बोली हूँ, साल भरे के त्योहार आए, रहने डौती यही उपासी। फिर आसा तो लड़का भा हवे, लड़कन के खातिर मड़ई रहता है यह त्योहार, कौन गलत कहत ही तो सास? हाँ जिज्जी, सही जरूरी होत है रहब, पर यही रहा कसत जात है, का करिहो, का ना करिहो, मोय तो कुछ समझे नहीं आवत है। आ जिज्जी बता द्या तो फिर करिन डाउँ, मानो पानी तो नहीं पिए हूँ अबे सुबह से, मैं कहूँ पता लगा लेउँ, ना हो तो रहबे करो। अरे ओरी, यहू मा कौनो भेद पढ़े के का? नहाए धोए के बढ़िया काची बनाए ले, शकरकंदे चुरई ले, कद्दू के फाके चुरई ले, ना होए कद्दू तो मुझसे ले ली नहीं आधा। बस, रात के जय जन धैया उइया आवे, ओत्ती दे दई के अरग बढ़िया पूजा पाजी कर लीने, अ तिले का पहाड़ धर दीने। अरे लड़कन के लंबी उम्र खातिर मड़ई रहत है ये व्रत। देख, महू तो उपासी हूँ, अब नहाए धोए के देखा बनउबे आ चालू करे हूँ, तो बना डार होइगा। अब पूजे का ना हो तो मोए लगे आ जाए, साथे पूज लेबे, वहाँ होइगा। बस जिज्जी, इत्ते आ करे ख्वात है? ए जिज्जी, मुझे तो इत्ते सुन के बहुत डर लागत हवे। अरे, कौन डरिया मरे? तो रहो तो उपासी, लड़कन का सोच के रहे तो कौनो डर नहीं लागत है। मैं तो आज से 20 साल से रहत होई गे ससुर, मोही तो आदत पड़ गे। तोइसे ज्यादा भुक्खड़ हूँ मैं, दिन भरे में 2.5 कुंटल खाती हूँ चमेली के फादर के कहती। पर जिन्ना त्योहार बे ना, अब वह लड़कन के, तो रामदेव जी अपने से कह देते कि मैं उपासी रहूँ, रही आओ, फिर जौन ना आवे समझ में तो बताए मोही। अब बसंती जिज्जी तुम कहती हो, तब तो फिर रहबे करिहो। चला ठीक है। बहिनी हरा, तुम पंचे हो कि नहीं, कि तुम एके जैसे डराती हो? को को हो उपासी गणेशन के त्योहार, मुई का कमेंट में बताया, और तुम्हारे यहाँ कौन तना मनाई जाती, यह बताया। और सबसे जरूरी हमारे चैनल नीलू कार्टून कॉमेडी का सब्सक्राइब जरूर कर लेना, भूलो। चला फिर मिलबे अब अगले वीडियो में।